हम तो कहित है ना कि ना हो, दोनों जने चलो, भाग चलो। हाँ, तू भाग जा, हूँ भाग जाई तो का कहिए सभे? अरे यार, का कहिए, सबके काहे में बाझबो? अब कुल मिला के आपन जिंदगी देखा जाई, सबके देखा जाई। तोहरे पतोहिया से बाबूलाल से मिलइ जात रही। मिलइ जात है? हाँ। बड़ी धुआं लागत है। तब जाओ कपड़ा उपड़ा धोइ लो, तब तापो। भिगावा है मैं कपड़ा में। हाँ, और तू जाओ बर्तन धोइ लो। भाभी से कह दे धोए वही, अम्मा हम नहीं जाब। भाभी तोहार जात है कपड़ा धोवे, दोनों जने के काम कइ लो, हाली होइ जाए। का भाभी सब करत हो? कुछो ना बहनी, खेते जाए रहा है, कहत रहे। का हरदम हरदम खेते जात हो दादा? घूमे जाए तो घरे बैठ के का करा जाए? घरे काम नहीं है? अरे है काम, हम तो करेगा। कपड़ा धोवे के पड़ा है, कुल काम पड़ा है, अबे सीधे सब कपड़ा उपड़ा बाद में धोए ले, ठीक है? ना कपड़ा धोए लो तब जाओ भाभी। अरे जाई घूम आई। जाई घूम आई। कपड़ा उपड़ा बैग धोए थे, मैं जाई तो घूमे। जाओ हाली आयो। ठीक है, का? पेट खराब है? हाँ, पेट खराब है, तो दवाई ले आई, नहीं संझा खाबे दवाई। ले आवे। ठीक है, अब मंगवाए ली है, ठीक। जाए दो, टहरिया दो, बेबे करे। चलो। तो हम एको काम ना करब अम्मा। तू है का? नंद होत रही, देख लो कितना ये पूछ जांच करत ही। दिन भर घूमत ही, हम कहा तू काम कर दियो, हमहू ना जाब, ठंडी लागत है, जानू कि नहीं? हाँ, तो तू बैठो, हम जाइत है, ठीक है? अम्मा, तू इन्हें भेज दियो। ठीक। अब आवत है घूम टहर के, तब का? तू बहुत पतोहिया वाली करत हो, जानू कि नहीं? एक एक काम कर लो दोनों जने, हाली ओराई जाए, जो तोहर काम आपन करो। वह काम करे गई तो गई घूमे। घूमे ना गई, आवत टहरे गई। एक बात बताई अम्मा। हाँ। ये दोनों जनी पता नहीं का सनकारत ही। का सनकारत ही? वो ऐसे ऐसे खोदियार नहीं, ऐसे ऐसे कुल कान का कहत रही निगाह उगाह से। चुप रहो, तू बहुत जानत हो, सनकारत ही। गई ही टहरे खेते पते, बे आवत ही। ना अम्मा, हम्मा कुछ तो शक लागत है, ठीक है? रोजे खेतों में का धरा रहत है? जस बिटिया बिटिया नहाइत रहो, ज्यादा दिमाग आपन ना चलाओ, ठीक है? बहुत तो जाने लायक हो गई ही। बोली हूँ। तब का बोली जाए? जाओ ऐसे काम करो आपन। कतना दूर है बहिन, कहाँ लइ जात है? अरे मैं कहीं ना, सागवानी के बगिया में आयो, चलो थोड़े ना दूर है। कहाँ रह गई ये बहिन, आए देखात। ये यह लंगिया से आवत है। हम यह लंगिया ताकत रहन। का तू रोजे महान? अब तोहरे से बतवा हम जाइत है ना। घरिया बहिना जावे। अरे तो वहीं रहे हो। जल्दी आयो। ठीक है, ठीक है, जाओ। भाई रोजे मुहान तो रहते हैं, जब नाहीं देखी तो हमार मने नाहीं लागत है। मना नाहीं लागत है, जानत हो? नंदिया आज हमरे परपंच किहे रही कि रोजे आखिर में जात कहाँ ही, खेते जात ही। अरे भाई, तोरे सब जनते ही ना हो, वके तरीका हो तो कह दो अपने बूढ़ा से शादी ब्याह करें, जाऊँ अपने घरे, यहाँ दूसरे के जिंदगी में लात ना मारे। हाँ भाई, बूढ़ा हमरे शादी ब्याह कहाँ करी है ओकर? ना हो रुपया पैसा हमसे कर्जा ले ले। दे देबो तो पैसवा है तहरे लगा? अरे भाई, पैसवा काहे ना दे देबे? जैसे शादी ब्याह कइ दे हैं, हम पैसवा दे देबे, वहीं चली जाए अपने घरे, हमरन के जान लो रस्ता काटा खतम। हाँ, सही कहत। जानत हो, 2-3 दिन होइ गए, मालिक हमरे गुस्सान है, नाहीं बोलत बोलत है। अरे भाई, तो मालिक गुस्सान है, हम तो नाहीं गुस्सान है, हम खुश हैं, हम बोली थे, बस खुश रहो तुम। अरे, वो तो बतिया तोहार सही है, लेकिन नाहीं बोलब चालब सभे, और नाहीं बोलिए चलिए तो काव कहिए सभे देखे में। देखे वाले काव कह दे, कह दो गौवा वालन से जब जे तुमसे परपंच करी कि देखो भैया, हमरे दोनों जन के मैटर है, तोहरे सबो का ना जानो। ठीक है, दुनियादारी में ना बाझाओ, तोहरे मालिक दिन भर हर बार बहरे रहत हुए, समझू ना पइहे हमरन के मामला। ये रोजे रोज बुलाइबो मिले जुले के है ना, तो एक दिन घरा से हम निकारी जाबे, ठीक है? तो हम वही ही पाए तो रणुआ हम दिक्कत ना आए है, तू निकाल दिया जाए वो वहाँ से तो हमरे घरे आए रहो। राख लिए। काहे ना राख ले भाई? बस तहार अम्मा पप्पा जे है ना, कहीं एक का करे लेके आए हो, का खेद दियो है। कुछो नाही, यहाँ से लेके चलब कहूँ परदेस रहा जाए। सही इतना महात हो तू। तब और का, तू काम बहुत मारे तो तुहे खरती तो हम पता नहीं काव काव कर डारी। का कह डरबो हमें कहती? तुहे खरती तो हम जान दे दिए, जान ले ली। ना दादा, जान वान ना दियो। हाँ, तो तू काम बहुत मोहाइत। हाँ, तो महात भले ही उनको मरे वरे नाव ना लिया करो। तू अपने बूढ़ा से बात करो, ठीक है? तोहरे नंदिया का शादी ब्याह कहूँ तय करे, ओकरे बाद में, हाँ, ओकर ब्याह हुआ कह दे, वो जाए यहाँ से। ठीक है, कहबे और का, को हमार बूढ़ा जान जाइए ना, तब बहुत जानत कौन है? तोहार बूढ़ा सीधी ही, ठीक है, उनके चाहे भाई ना है, यह नंदिये तोहरे जान लो, हमन के रास्ता काटा ही, और जब ई चली जाई तो हम तोहरे घरो आवा करबे, और वहीं जाबे तो ऊ चाव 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 करे लागी कि अबहीं तक ना आवत रही है, का करे आवत है, कौनो बात है। अरे तो बतिया तोहार सही है, नंदियो हमार टेढ़ ही, और हमरे बुढ़िया के देखा तो ना बड़ी सीधी। हाँ। वो खाली देखे भरे में तोहे सीध देखात ही, उनके काटे तो लहर न दीहैं। अरे भाई, अब हमसे तो उल्टा नाहीं बोली ना अबहीं तक। तब यही मेर का जान पइहैं, तब उल्टा बोले लगिहैं, तब जान पइबो। हाँ, बात तो सही है। तब जाओ ना घरे, नाहीं तो अब कहें कि खेते गए रहा तो कितना टाइम लगाए दे। ठीक है, और का? हाँ, तब बाद में फिर हम बुलाई तब आयो। कहूँ जात हो घरे का? घरे ना जाई था, हम चौराहे पे। ठीक है, जाओ। हाँ। तब जाई हम? हाँ, जाओ। ठीक है। चली भैया, हमहू कौनो देख तो नाहीं लिहिस। घरम नाही, कहाँ चली गई अम्मा? हे अम्मा! का हो भैया? कहाँ गए? के? मेहररुआ हमार। वो तो खेते गई रही, अभी ना आई ही। उ हरामजादी हमेशा घूमा करत ही, ओका बोल नाहीं पावत ही। केकरे साथे गई? हम का जाने, खटाई के दुल्हन आए रहा, उन्हें ले गए अपने साथ। अरे तो पूछो ना कौने काम से जात ही? अब खेते गई रही, हम जाने कि अब अइबे करी। तो कितना टाइम होई के गए ओका? 1 घंटा होई गा। आवे दे उन्हें हरामखोर के, बहुत आदत खराब होई गा है। आज गोड़ हाथ तूरे बैठाए दी थे उनके। तो हम का जाने, तू जानो, वही जानो। कहाँ गए रहा रे? यही बगलिए तो रहेन। बगलिए रहे तो हमें देखाने काहे के ना आई तू? हैं? अरे तो खेते के चले गए ना। वाह लियो, देखा तो अम्मा दुई मेर बात करत ही। अब दुई मेर बात का, खेते में काम रहा तो चली गए ना। का? कब का गई हो, फिर नहीं आई? अब जाए का आई? अरे तो ऐसे घूमा जात रहा, देखा गया है, गोहूँ वोहूँ देख के चली आवा गए। नाहीं तो गोहूँ देखे खरती हम हन, तू ना जावा करो गोहूँ देखे, ठीक है? काम ना रहे तो अपने घरे रजाई ओढ़ के बैठी रहो, यहाँ रोहर घूमबो तो मार देबो, टूट जाई, समझ में आवा? ठीक है, और का? ठीक है, हरामखोर मुँह उठाए के चल देती, भाग घर में जा हरामखोर। अम्मा, का हो गया? कायदा कानून में इन्हें चलावा करो, नहीं हमसे बुरा केउ होई ना, ठीक है? का हाल है बहनी? ठीक है भैया, देखाए नाहीं पड़ते हो, कहूँ कमाए चला गए रहो का? ना, कमाए नाहीं चला गया ना, हाँ, टाइम ये नाहीं मिलत, ना आई थे यही से। का करे लागे, टाइम वाइम नाहीं मिलत है? अरे, शायद खेती बाड़ी सब गोहूँ वोहूँ सींचे के रहा। हाँ। हाँ, तो ना आई तो आई थे। और जानत ही कि तोहार घर यह टोला, हमार वह टोला है, तब दिक्कत होइ जात है आवन। हाँ, तो बियाह हुआ कब करबो भैया? अरे, बियाह हुआ कावन जरूरी है अबहीं करे कहीं। अबहिन कवन जरूरी है? तब? करो, भौजाई आवे। अरे, भौजाई ही। ही? तब? कहाँ ही भौजाई? अरे, लागत है चुप गुप में होत है बात वात, आए? बात हम करा दे भैया ना। तू ना कह पैबो बहिनी। काहे? हाँ, वो सब कोई से बतवाते ना आई। हाँ, शर्मात ही। तब? चलो ठीक है, हियाँ आए जइहें तब तो ना शर्मइहें। अरे हियाँ अब देखो किस्मत के बात। हाँ। तोहरे भौजाई ना देखात ही, कहाँ है? अरे हमरे भौजाई के ना कहो भैया, का? उनका कायदा कानून समझ में ना आवत है, शायद पता नहीं खेते चली जइहें तो अइबे ना करिहें लौटी के। कहाँ ही? पता नहीं कहाँ ही, हम नहीं जानित है। अच्छा। घर वरा होइहें, आए होइहें तो। आए होइहें तो? हाँ। ना आई होइहें, कितना देर खेते में रुकी? 1 घंटा होइ गया गए, तब से हम कुल काम वाम खतम कर ढारे, नाई, नाई। अरे तू नौनिया तो बहुत खतरनाक है। अरे अच्छा ठीक है, कई लिया करो, देखो भौजाई हुए तुका कितना दिन हियाँ रहे के? अरे तो भौजाई हुआ तो कम से कम काम वाम कई ले, कपड़ा धोक रहा अम्मा कहीं। हाँ। बस वही कहीं कि हम्मा कपड़ा ना धोक परे, चली जाई खेते। अब वो चली गई एक जनी भौजाई ही गाँव के। हाँ। वही आवत ही कान का लेके जात ही बुलाए के, समझ में ना आवत। तो देखो तू बहन बिटिया हो, तू ईर्खा परसन ताप ना करो, ठीक है? अरे अब ईर्खा करी तो इतना दिन तक चलत? नाहीं तो हमार बात मानो, ईर्खा परसन ताप ना करो। और कहे मतलब हमरे ये है कि भौजाई हुए भाई, तुका 4 दिन के और यहाँ जिंदगी काटे के, ओकरे बाद में यहाँ शादी ब्याह हो जाए, अपने घरे चली जाबो तो लड़ाई झगड़े की है का मतलब? तो लड़ाई झगड़ा हम नाहीं करे तोरे भैया। हाँ। हाँ, अब यह कुल करत ही तो गुस्सा लागत है। नाहीं तो गुस्सावा ना करो, ठीक है? देखो, सबके मन हो घूम टहल ले, जैसे तू बिटिया हो, गाँव में कोई घरे चली जाबो, हमें ना जाए पाई। हाँ, ठीक है भैया, और का? हाँ। यह जात रहन चौराहे, तो हम देखेन बरा है कौरा, तो कहेन ताप लेते। अरे ठीक है, कौनो दिक्कत नहीं है। हाँ, और सब बढ़िया है? हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, जाइत है, हाँ। ठीक है भैया, जाओ फिर चला आओ। ठीक, ठीक। ठीक है। अरे हाँ भैया, आइत है यार, कल्हिया निकल लेबे। अरे अब दुइ चार दिन तो लागिन जाई। हे भाई, हे बाबूलाल। हाँ ठीक है, अब फोन करीत है। का हाल है भाई? बढ़िया भैया, तनी दुइ रोज खरती हम्मे जाए का है बाहर। हाँ, तो? तो यार, खेत वेत सींचे के है। हाँ। तो वही सोचत रहेन कि खेत बारी सींची तो कमवे ना होइ पाई हमार। हाँ। तो कहत रहेन कि करवाई देते बाबू। यार देखो खदेरू भाई, करवावे तो हम करवाई देत यार, क्योंकि हमार काम करवाई देत रहे भाई। अब बिल्कुल हम करवावत रहेन यार, मौके पर रहत रहेन तो। लेकिन देखो हमरे पास चार पांच भैंस ही भाई। हाँ। और आपन अबहीं गोहूँ सींचन। हाँ, हाँ। ठीक है, और ओकरे बाद में हाँ यार खाद वाद बोए के है। और यार भैंस वैस के गेड़ वेड़ बटोरे में बड़ी दिक्कत होइ जाती। अब यार बहाना ना बताओ, दुइ दिन के काम है, ओकरे बाद में हम चला आइब तो तुमसे ना कहा जाब। ये गोहुआ हमरो सींचे के रहा, ज्यादा कुछ ना है। अच्छा। हाँ। अरे ठीक है, वही में अपन काम चली। का सोचत हो? ठीक है, कौनो दिक्कत ना है भाई, जैसे हमार काम करवा लेत रहे भाई, तो हमहू करवा ले, कौनो बड़ी बात थोड़ी। हाँ, हाँ, वही चीज यार। हाँ, तो बिंदास जाओ, कौनो दिक्कत ना है। दुइये बीघा तो वहीं है, हाँ, बड़ा वाला। हाँ, वही, वही। तो ठीक है, 2 बीघा सींच जाए तोहार। आपन जौन सिंचौनी होई। अरे यार, पैसा वैसा के बात ना करो, अब यह कुल रह गवा यार, हमार सींचो, दुइ तीन चक्कर सींच देहो, हम ना आए रहन, तो पैसा लिहो, ना लिहो भाई। अब रे भाई, अब पैसा ना लिहो, जैसे अब इंजन से सींचो ही, तो फ्री फंड ना सींचो भैया, डीजल जौन लाए, ओके हमें पैसा बतायो, तोहरे गूगल पे पर मार दिया। अरे नहीं यार। हाँ। वहाँ उनके सुखे काका का हम मोटरा मांग लेबे। अच्छा, ठीक है, ठीक। हाँ, फ्री में हो जाए काम यार, तो कौन दिक्कत है? और ना, जब ठीक, ठीक। ना मिली तब देखा जाए। ठीक है, तब जाई। हाँ, ठीक है, बिंदास रहो, कौनो दिक्कत ना है। यही बहाने हमरो काम हो जाए। हो, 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 कहाँ गई हो भौजाई? अरे आओ बहरवा आओ। अरे दादा, तू का करे यहाँ चला आई? तो का होई गए? अरे बुढ़िया उढ़िया मोर सब दुआरे तापत ही। हाँ, तो हमहू वहीं रहन, देख के आन। अब परमिशन मिला है, दिक्कत ना है, खदेरू भाई भेजिन ही। का करे भेजिन ही? कहीं नहीं, चला जाओ, रोक लगा। ये का करे? ये का करे? हाँ। का करे जावा जात? अरे कमवा बताओ, का करे आए हो? तुहीं से मिले चला आए। ठीक है, मिले चला, उनको जान पइहैं तो डंडे मार भगइहैं। अरे यार, परमिशन मिला है, परमिशन, जानी ना है काहे परमिशन मिला है? काहे मिला है? वो बहरे गए हैं ना कहूँ? हाँ, कहूँ गए हैं। हाँ, तो हमसे कहिन कि हमार गोहूँ खेतवा सींच देहो। हाँ। तो हम गोहूँ खेत सींचब ना होई, तुहूँ चलो हमरे साथ, हम खेतवा में यहाँ आराम से ऐश करा जाई। सही है, हम खेते में ना जाब। ना जाबो? बूढ़ा हमरे ना जाए दीहैं। हम चलित है ना, और तू खेतवा में यहाँ पे आए, हम पाइप वाइप लेके जाइत है, बूढ़ा से अपने बताए दियो कि जाई देख आई ना कहूँ दूसरे खेत सींच दिए। ठीक है, और का? हाँ, हम पाइपिया कहाँ है? पाइपिया वहीं धरा है। तो ले ली पाइपिया, जाइत है, हाँ? ठीक है। तो वहीं आयो। ठीक है, ठीक है। हाँ। कहाँ जात भैया? जाइत है भौजाई अपने मैडम का खेत सींचे। बगलिया हमारा खेतवारा सींच देते हो। तोहार काहे सींच दी भाई? काहे हमार नहीं सींच सकत हो? भाई, आखिर तोहसे हमार कवन फायदा? कवन फायदा है? तब? फायदा रही तब सींचबो, पैसा न लेबो। पैसा वैसा खरती फलाने नाहीं मरत है, ठीक है? हाँ। तोसे भाई हमार कौन फायदा? उनसे तो हम नाहीं रहित घरे तो खदेरू भाई हमार खेत सींच दियत है। हाँ। और दूसर बात उनके मैडम से हमार जानत है वो है, तब सींच दीत है। हमरे वजह से उनके मैडम से मिलत हो? अरे भाई, तोहार महान कौन एहसान है? सथवा चली आवत ही। अच्छा, हमारा एहसान है ना, नहीं? तोहार कौन एहसान है? अच्छा, तो तुम्हें बाद में देखब। बाद में का देखबो? देख लेब बाद में, अभी तो जाइत है। कुछ ना देखो को भौजाई, ठीक है, ओके धमकी ना दियो। वो तो जब आई टाइम में तो तुम्हें मालूम चली। अरे उनके साथे आवत रही ना, आइबो और का होई? अच्छा। हाँ। हाँ, तो ठीक। हाँ, तो बाबूलाल ना सींच पइहैं भैया, जा। हाँ, ना सींच जाई। हाँ, जा। वो देखो, जैसे हमार फायदा है उनका काम करे, तोहार हम काम करबे। जाड़ बहुत आज, घमो नहीं करा है, का करी? और काकी? ठीक है बहिनी, बहुत दिन बाद दिखाई देहे हो। चले आए ना, सब तुमसे काम रहा। कवन काम रहा? एक ठो बात बतावे रहा। कवन बात दादा? फिर हमें कहो ना कि मतलब नहीं कह के गई, नहीं बताई तो दीत है। हाँ, हाँ, ना कहब, कहो कौन बात है? तोहरे पतोहिया हमसे बाबूलाल से मिले जात रही। मिले जात ही? हाँ। भागो बहिनी, हम जाइत है सथवा तो वैसन कौनो बात नहीं सुनित है। हमें कहत ही कि आवा करो, हमें बुलाई लिया करो, तो आए तो ना रहन बुलावे, तो हाँ, हाँ, आवत रहे। हाँ। तो मिले जात ही? तब? तब अब हम ध्यान रखब बहिनी, सही बतिया है? सही ध्यान रख्यो, कहीं उनके पिछवा जाके देख्यो चाहे। आज ही हम जाइत है उनके पिछवा, देखब यहाँ का करत है, एक घंटा बाद। ना। काकी, हम जाइत है, तो हमें देख लिहे तो गरियइहैं। ठीक है दुलहिन, तू जाओ, हम अब्बे जाइत है उनके पीछे, हाँ, ध्यान रखब का करत। ठीक, हम जाइत है। ठीक है, जाओ। चलत है रे दादा, जाड़ बहुत है। हे अम्मा। का हो दुलहिन? का करत हो? बैठे, देखत ना ही बहरे कितना बयार चलत है, जाड़ जुड़ी आवत है, इतना जाड़ लागत है। तो काम वाम कुल कई के धइ दिहे है ना? हाँ। और खाली बहारे है। हाँ। तो जाए के खेते कहीं अब आई है। जाओ। ठीक है? जाओ दुलहिन, जाओ खेते। ठीक है। आज हमहू देखित है कौने खेते के जात हैं। आइत है तोरे पिछवे, जाओ। तो ऐसे ही चाहे जब बुलाए लिया था, हमरे मालिक आ जावैया। अरे तोहरे मालिक आ जवैया है तो भाई संझा भरे में अइहैं ना, तू काहे इतना परेशान होत है? तो हम पकड़ कर जाता। अरे यार के पकड़ ली, तू ना समझ पावत ही हमार बात। ठीक है, ऐसे यार वार देख लिया करा जात है, जब कोई आई वाई तो तू हलन से निकल जाओ, हम इधर से निकल जाबे आराम से। ये बताओ, ठीक है, हाँ। आज अकेले आए हो, तोहर सखी ना आई ही? सखी हमार कहाँ आई ही, जहिया खेतवा नहीं सींचे गए रहा। हाँ। वही दिना का बोला सुबहिया आई रही एक चट्टी, तब से अइबे नहीं किहिन। अच्छा। हमें लागत है गुस्सान उस्सान हुई है। हमसे तो कुछ नहीं भय, काहे गुस्सान नहीं है? अरे हमसे कहीं ना खेत सींचे कहे तो हम ना ही कह दिया ना। तो तुहें सींच देक चाहत रहा। अरे भाई टाइमिया ना आए रहा, तोहार सींचत रहन तब कहाँ हम सींच देत, ठीक है? अरे तो अगर पिछर के बताई देते हो। अरे अब हम कहन कि ना फुर्सत है तो जवाबे दे दी, साफ का करे बझाए के राखी। हाँ। तो वही कत्ती गई में गुस्सा है, और कहूँ बताई दे तब घर। अरे यार, ऐसा कुछ ना हुई, ना है बताइए, ठीक है? तोहार सहेली हो तो थोड़ी बतावे जे। अतना विश्वास ना करो, जब तू उनके काम नहीं सुने तो कहीं सोई के लाओ बझाई दे। ना, ये तो बताइए तब देखा जाए, ठीक है? आज तो ना बतावत ही। हाँ, तू परेशान ना हो भाई, कुल मिला के हम देखे ना है, दो चार दिन हो जात है तो हमार मनौना ना लागत। एक दिन तोरे यहाँ गया ना, लेकिन घरा में यहाँ ना आई गया। हमू ना देखे थे तो हमारा मनौना ना लागत है, पता नहीं काहे। हाँ। कहाँ जाती हो अम्मा? जाइत है खेते कहीं है। का करे खेते में जाती हो ठंडिया में? चलो देखाई है तोरे मेहररुआ के करतूत। हमरे मेहररुआ करतूत? हाँ, चलो देखो खेते में का करत ही। का करत ही? चल के देखबो तब तो जान पैबा। चलो। चलो। हम तो कही थे ना कि ना हो दोनों जने चलो भाग चलो। हाँ, तुहूँ भाग जा, हमहूँ भाग जाई तो का कहिए सभे? अरे यार, का कहिए सबके काहे में बात है वो। अब कुल मिला के आपन जिंदगी देखा जाए, सबके देखा जाए। लेकिन ना ही हम कहूँ ना जाब। लेकिन एक बात और है, कम से कम यही बेर मिला भेटावा जाए, कोई जाने ना पाई है ना। सही, हाँ, ये बढ़िया रही। चिक्कनवा काहे बैठा भैया, गन्नवा में जाए के चाही। का बे खदेरू भाई? अरे ऐसन कौनो बात ना है भाई, ई भौजाई गिर गई ना यार, हमें लागत है चक्कर उक्कर आए गए रहा। हाँ तो तू इलाज करत रहो। इलाज ना, उठाए के बैठाए ना यार, तो हम कहन अब्बे जब हंसाए जइहें तो ओकरे बाद में यहाँ चली जइहें घरा। अच्छा अच्छा। हाँ। बहुत देख रेख करत हो भौजाई, का बात है? अरे भाई जैसे अब हमार अब शादी ब्याह हो जात, हम ना रहित घरे द्वारे तो हमरे मेहरारू के दरदवा के ना ले जाते हो? जवन सार तू बतवात रहे हो ना, वका चोरी चुपके हमरे सुन लिहन है कि ना अम्मा? सुना गा है। का बतवात रहे? यार ज्यादा ज्ञान ना बताओ, नहीं झपड़िया आई दे बस बत्तीसी अंदर हो जाई। अबे हरामखोर ते इनके हाथ पकड़ ले, उन्हीं के साथे रहे। आज से और अब से चुप, अरे चुप, हमरे घर मा गोड़ नाई रखे खाए। अरे अम्मा? खदेरू भाई, ऐसन कौनो बात ना है यार, सही में यार चक्कर। सार अब मार अब फूट जाई। थोड़ी की है, घरे ना आई जाई। गलती बगैर गलती है कि आज ही करामात करत हो तू? अरे तो गिर परे रहे हैं। गिर परी रही। अम्मा देखत हो कितना बहाना बतावत ही हरामखोर। देखो भैया। हम देखे का, हम फैसला कइ देन कि हमरे घर मा कदम ना रखी है ये। अरे ऐसा थोड़ी होत है यार, तोरे पास कौन सबूत? सबूत, सबूत मांगत, सबूत मांगत हो सार भाई तू, सबूत मांगत हो। तेरे पास कौनो चीज का सबूत ना है, एको वीडियो बनवाए हो? अबे मार, अब बत्तीसी अंदर हो जाई। तू इनके हाथ पकड़ लियो, ये तहार हाथ पकड़ लियो, गाँव से बहुत दूर चला जाओ, तोहरे सब देखम ना तो हम कत्ल कइ देब तोहरे दोनों जन के। अरे कत्ल कैसे कइ देबो यार? अब्बे अम्मा, अब्बे कही थे कि अब्बे हम मर्डर कइ दिया, अब इन्हें कही थे कि चला जाए खेत समरो समरे। हमरे जा, अपनो जाओ, इन्हों का लेके जा, कुछ यहाँ काम ना आए, जब गिर गया ना तो उठाई दिया, तो हमार कौन बड़ी बात? जा हरामखोर, जा, जा। सुनो, जा, सुनो, जा, भाग, सुनो। भाग, हाथ पकड़, हाथ पकड़। खदेरू भाई, सुनो। का ना सुने ना सुनावे, जाओ यहाँ से। हाँ, तो जाई, काम नहीं है तो। जाब, हम ले जाबे, सुनो। हाँ, तो जाओ, ले जाओ। ए अम्मा, वो डंडा उठा तो वाते मोटका ऐसे सुनो, ऐसे। उठा तो मार दे, ए काकी, यहाँ, यहाँ, यहाँ। ऐसे सुनो, ना डंडवा ना लठिया, हम ले तो जाइत है, लेकिन बाद में कौनो चीज के हस्तक्षेप ना केहू बीच में। जा सारे, हम ऐसा मेहरारू के जरूरत ना है, ले जा, हाँ, ले तो जा। ठीक। तू यार बिंदास रहो, चलो हमरे साथे, ठीक है, हम तुका कमा के खवा ले। हाँ, ले जाओ यार, ये भीख मांग के कमा के खवा ले, जाओ। भीख मांग के नाही, हमरे 7 बीघा खेत है, दुई जन का खाए भरे के बहुत। जाओ, जाओ, बेचो बिकनो खाओ। हाँ, चलो, जाओ। जाओ। चलो यार तू। देखा थी अम्मा, कवन मेर के निकली। बड़ी हरामी नहीं आए करे जात रही, कहत रही जाइत है खेते कहीं है। हाँ। चलो अब घरे भाग, चला जाए। यहाँ कुल खिलावत रही। खत्म।